और भैया, और सब ठीक बा? हाँ, ठीक बा। कोयर ओयर काट लिया कुल? हाँ, कुल कटाई गई है। ठीक बा। अरे समधी जी, भाई। बहुत बहुत नमस्कार। आवा, बैठा, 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 बैठा। और बतावा? ठीक ठाक बा। हाल चाल बतावा? एकदम सब बढ़िया बा। समधिन कैसे हैं? सब बाटेन भले, एकदम मौज करत हैं। लड़कन बच्चन? एकदम, एकदम सब टकाटक हैं। और बतावा, पानी उनी मंगाई? मंगाई ले। मुत्तन भैया। हाँ भैया। जा पानी ले आवा। हाँ, जाते हैं। राज भाई, पानी उनी न पियब। काहे, का भा? नहीं, पानी उनी न पियब हम, पानी उनी पी के आवत ही है। अच्छा, पानी न पीबा त चाहिए पी ले। हाँ, चाहिए मंगाई दे। मुत्तन। हाँ। जा चाय ले आओ भैया, बनवा के फटाक से ले आओ। भाई, रहाई दे, हम चाय न पी पाउब। का भा यार समधी, ऐस काहे कहत है? नहीं, चाय पी के आवत है, चाय रहाई दे, हम न पी पाउब। कहो समधी, न चाहिए पिए राजू, न पनिये पिए, कम से कम खनवा मंगवा देते, खनवा खाए ले राजू। हाँ, हाँ, खनवा मंगवा दे, ओका खाए ले। बेटा हग्गन, जा खाना ले आवा फटाक से। दे राजू, कबो हग्गन, कबो मोत्तन, हम तोहरे यहाँ राजू खनवा न खाए, न पानिये पिए, कबो अरे का भे राजू? अरे राजू, ऐसा से मने खाना पानी मंगवाता, हम कुछ करबे नहीं करो। अरे यार, हे समधी, अरे ना कुछ, अरे ना, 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 बस। भाई, अरे रुक जा यार।